कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया श्रृंगार, फिर भी कितनी सुंदर हो, फिर भी कितनी सुंदर हो। अरे बहुरिया, बहुरिया, खाए वाए का न बनउबे का आए? जानत है सबका ड्यूटी सुबेरे सुबेरे जाए का रहा, लेकिन तुम उठ के यही मोबाइले में लाग जात है। आखिर केहू लंच वेंच लइके जाए न का? हमार बाप महतारी हमका यह घर में नौकरानी बनाए के पठए है का आए? जौन हम खाए के बनाई, खाए के बनाए के बरे हमहिन यही का? एक तो गैस नहीं है, यही चूल्हा फूंके के रहा, चूल्हा फूंकब तो कलुई होइ जाब कि नाही? रील बनाई सब हमका कहिहैं कलुई कलुई देखात है, तू यही चाहत है हमार कमाही ना हुए आए? तू जाए के बनवा जाए, हम चूल्हा पे खाना ना बनउबे, समझू? धुआं लागत झउआ बे, कलुई होइ जाब कि नहीं? जा बनवा जाए। अब का बताई, पतोहिया इतने दिन से आई है, कौनो काम धंधा नहीं छूते, एके रहे गए रहे सब बराबरे है। पूरा आए के मूड डिस्टर्ब कइ दिए थे, कुछ काम करत रहा तो रील वील बनवत रहा, अगर केहू आए के बोलकार दियत ने, इतने तेज के गुस्सा लागत है। ऊपर से चली हम अपने घर में कौनो काम, चाय तक तो बनावत नहीं रही, हियाँ इनका खाना बनाए बनाए खवाई। अरे मालकिन, का कह रहे हुआ है तुम? अब बहुरिया आए गए है, तबो तुमहिन के जब देखित खाए के बनवे में लाग रहत, वहसे कहे नहीं का तू? अब का करी, का हुआ, हम सौखन खाए के बनाइत है भाई, जौनी तिनक बहुरिया लावा है, सहरी सहरी कई के लाया है, और देख लिया, खाए तक का नहीं बनावते, एक रोटी पुआ के नहीं दे सकते, कहा थे हमरे जौन है कि धुआं लागत है, कलुई होइ जावे, झउआ भाई के नखरा बतलात है। का बताई, हमार दिमाग बौरान रहा, वत्ती जूनी नहीं या लड़की हमका वैसो नहीं पसंद रही ही, बड़े रुआब में बात करत रही देखवहिन में, लेकिन अब जौन होबे रहा होई गवा। मुला कि अब जौन एक बेटवा के बियाह जौने लड़की के साथे तय भा है ना, वह लड़की बहुत सीधी है। चला अब आ जाए, तुमका छुट्टी मिल जाए। अब वह तो आयन पे पता लागे कि वह कत्ती सीधी है भाई, आयन पे सबका पता लागत है, पहले से थोड़ो केहू पता लागत है। अच्छा, दाल चाउर चुरत है, आटा सानी रोटी पुआई तो खा। देख लिया भाई, यही हमार घर आए। अरे होए सही, चाहे जौन तुम्हार घर हुए, हमार सास हुए, ससुर हुए, सब केहू नीक ढंग से हमसे बोले, हम उनसे बोली, और का चाहिए हमें? घर दुआर से कौन मतलब है? या पतोहिए तो हमार बहुत नीक ढंग के देखात यह गुण सहूरदारिन, पहनावा ओढ़ावा देख के तो भाई भले की कितनी नीक होए, मुला हमरे टक्कर के नहीं। अब हम कहाँ शहरिन, कहाँ या गाँव के। अच्छा, अब इतनी जूनी दुनिया भर के तुम ना करा। हाँ बड़का, कौनो गौनई ओनई गावा। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो सासू धीरे धीरे, परछन को निकली है सासू सुहागिन, परछन को निकली है सासू सुहागिन, परछ लिया हो सासू धीरे धीरे। चला दुलहिन, चला भीतरे चला। जी सासू अम्मा। एके छोटकी के ना लगाम खींचिन के रखे के पड़े, एका अपने काबू में हमका रखे के पड़े, तबे ये हमार कहा माने, नहीं अगर अपने मन के होई गे ना तो हमार कहा सुना माने ना। हम तो ऐसे भी कौनो काम धंधा करब ना, पहले नहीं करत रही तो का हुआ छोटका के आए से अब करे लगबे। छोटी, अरे ओ छोटी, इधर आओ तो। जी बड़ी दीदी, आप हमें बुलाई का? हाँ हाँ, हम तुमका यही के लिए बुलाए ने, हमका तई के ब्लैक टी बहुत पिए के मन कहत है, हमरे लिए बनाए लावा। ठीक है दीदी, हम अबहिन बनाए के लाई थी आपके लिए। ब्लैक टी जानत हो कि नहीं जानत हो, गाँव के हो? हाँ हाँ दीदी, जानी थे, बनाए के लाई तो है। हमें तो पूर भरोसा है, ब्लैक टी जानतू नहीं। अबहिन देखित का बनाए के लाओ तो, अगर अबहिन आज बनाए के लायू ना तो तुम्हार बताइन हम। बड़कई बहुरिया, अरे बहुरिया, तुम हियाँ बैठी है, छोटकई आई, अरे कम से कम ओका घर के कौनो काम धंधा बतावा, पहिल रसोई वसोई को के जुगाड़ करा, तुम तो कमरे से ही निकरतू अबे। तो का हुआ, ओके आए से हम बदल जाबे का? ओके आए से हम काम करे लगबे? अबे तक कौनो काम नहीं करीन तो, हैं? हम ओका काम धंधा बताई करे, हैं? ओके तमीज ढंग नहीं है का करे के? हम नौकरानी के हुक लागी है का के हुक सहूर बताई? गाँव के गंवार जलाई आज सिखावत उहिन। हमनी तरह कौनो अच्छी लड़की से करे हो तो शहर के, तो फिर कुछ बतावे के ना पड़ते। तुमसे करे यही बात भुगता यही इतने दिन से। लिए दीदी, आपकी ब्लैक टी रेडी है। एके मतलब तुम छोटकई से ब्लैक टी बनवावत रहू आए? तुम्हार पिए के मन रहा, अपने हाथे नहीं, गोड़ हाथ नहीं है तुम्हारे बनाए पायु। अबे वो नई नवेली चली आवती है। सासू अम्मा, आपका कुछ चाही रहा का? अगर आपका कुछ चाही रहा तो बतौती आप हमसे, हम आपके लिए तुरंत बनाए दीत। आपका हियाँ आवे कौन जरूरत रही मम्मी? नाही बहुरिया, हमें कुछ नहीं चाही रहा है। अच्छा, तुम खाना वाना खायो कि नहीं खायो? और हाँ, कान खोल के सुन लिया, तुमका जौन काम करे के रहे आपन करा, हम कुछ कही तो कह दिया। तुमका जेठानी उठानी काम करे के चक्कर में नहीं पड़े का है, हाँ ये कुछ मांगत लाए के दिया। जब ये केहू के नहीं सुनती तो फिर इनके नहीं करे का है तुमका, समझू? काहे न करिहैं मम्मी हमार कहा सुना, काहे न करिहैं? गाँव के गंवार यही, हमार कहा सुना ना करिहैं? बस बहुत होइगा। अबे तक तू जौन हमका कहत रहू हम सुनत रही, घर वालन का जौन कहत रहू सब सुनत रहे, तहार बात केहू कबो नहीं काटिस। लेकिन खबरदार अगर नहीं गई पतोहिया कुछ कहू तो। हाँ, गाँव गंवार बड़ी चलिया, तुम शहर के हो, तुम कहाँ बड़ी इज्जतदार या, तुम्हरे कौन सा ढंग है, हैं? तुम्हरे कौन सा ढंग है? यत्ते दिन से आवत तो हा, केहू को एक रोटी पुए खवाई, खवाए होतू तो हम सबे आज तुम्हार गुणगान गाइत, लेकिन एक रोटी मजाल है कबो केहू को मरत दम तक बने खवाई हुआ, चाहे जित्ता, चाहे जिहका, चाहे जौन भा रहा है, केहू को न पूछी होबू कि हाँ अम्मा तुम्हार का पिरात है, बप्पा तुम्हार का पिरात है। अपने मनई तो कबो एक रोटी बने के दियो, हमका सबका दूर के बात आए। और तौने फिर जौन सबका करत है वहका गाँव गंवार कहत हो। बस बहुत होइगा, इनके आगे हमका नीचा दिखावत यह, इनके साथे हमारे मोल तोल करत यह, ये हमरे टक्कर के हैं, कौनो तरफ से हमरे टक्कर के नहीं हैं। हे सासू मम्मी, प्लीज आप लोग लड़े ना, हम चाहित नहीं कि हमरे वजह से घर में लड़ाई हुए। अबे हम नई नवेली आइत है, अगर ये इतना आप लोग लड़िहैं तो यही होए कि हाँ जौन आई ही उन्हीं की वजह से घर में लड़ाई होती है, वही दुष्ट होइहैं तबे तो होती है। यही वजह से मम्मी आप प्लीज लड़े ना, आप जौन कुछ कहिए हम तौन करबे, आपका काम के शिकायत कबो न मिली मम्मी। बहुरिया, हम तुम्हरी तिना बहुरिया पाए के धन्य होई गइन। हमका जाहे जाहे कमी रही, हमार सब कमी पूरी होई गई, तुम कई दिहु। और हमार इतना कहा मानत हो, इतनी आज्ञाकारी है, इतनी संस्कारी है, हम जौनी तिना चाहत रहिन वही तिना तुमका पाए गए हिन। जानत हुआ हम इतनी खुश यही तुमका पाए के, तुमका ये घर में कौनो कमी ना हुए पाई। अगर कबो कौनो कमी हुई तो हमसे तुरंत बताओ, ठीक है? एक जनी तो आई रही ही, इनसे इतना हम थक गए ही, इतना थक गए ही, इनके बातें सुनत सुनत हमारे कान इतना पाक गए हैं। आज तक एक रोटी हमें बने के नहीं खवाई। मुला तुम जौने रोज से आई है, तब से हमका एक काम धंधा छुए नहीं दिया तू। अच्छा बहुरिया, तुमसे एक बात कहा चाही थे। आज अपन दो तीन मिला आई है गाँव के देखे वाली, तुमका अपन अच्छे ढंग से कपड़ा लत्ता पहिन लिहो। हमारे जौन है या बात ना हुए पावे कि हाँ बड़कई बहुरिया सुंदर यह, छोटकई नहीं है। और फिर गुण संस्कार सब देखिए, सुंदरता केहू न देखे। का हुआ तुम कम सुंदर नहीं है, तुम तो और संस्कारी है, अच्छे से पहिन वहिन लिहो, ठीक है? ठीक है सासू मम्मी, चाहे जे केहू आए, तुम्हार इज्जत ना कम हुए पाए। हम अच्छे तरीके से तैयार हो जाब, तुम परेशान ना हुआ। ठीक है बहुरिया, हमें तुमसे यही उम्मीद है। हमका नीचा दिखायो, हमका नीचा दिखायो सासू अम्मा तुम इनके सामने। अब देखा हम कौन खेला रचे थे, आज देखवही है आए, आज देखवही है। आवे दिया, आवे दिया सब मेहररुअन के, देखा हम कौन खेल रचे थे भाई, हम सब मेहररुअन से देखा कौनी कौनी तिना बात कह दी थी। तो फिर देखा तुम्हार पतोहिया कत्ती बड़ाई करा थी, खूब बड़ाई करिहैं, तनी करिहैं ना, तुम्हार पतोहियो गदगद होइ जाए, तुमहू खूब खुश होइ जाबो। अबे हमरे पास पैसा कत्ती पावर यह, तुम जनतू नहीं, अपने महतारी से वही हम पैसा मंगाई थे, अब पैसा दी थे इनका सबका, तो फिर देखा तुम्हारे पतोहिया कत्ती बड़ाई करा थी। अरे तो फिर भाई बड़कई काकी, लावा अपने पतोहिया का सुनी, तुम्हारी या वाली पतोहिया औरे सुंदर या है। अउ का सुंदरे नहीं है, गुण सहूर ढंग सब कुछ हुआ है हमरे या वाली पतोहिया के। अबहिन देखबू तुम्हार चकित होइ जाबू हमार पतोहिया। जी आप सब लोगन से हमार नमस्ते। नमस्ते नमस्ते बहुरिया, और ठीक यह भाई बड़का, तुम्हार या वाली पतोहिया तो औरे सुंदर यह है, बोले बोले के तरीका बहुत अच्छा है। हाँ काकी, यह बात तो है, सौ सुअन में हमार पतोहिया है हमरे लिए। अरे सासू अम्मा, और जे केहू आए वहू से पूछ लिया, वहू परसिन दिया है, खाली एक्के मिला कहे बड़ाई करे में जुट गयू। का उ सबसे पूछे का है? सबका पसंद दिया है, का हुआ कौनो कमी है का? का बच्ची हरी, तुमका सब जनी कैसी लागत यहाँ हमरे देवरानी? अरे अब का बताई भौजी, तुम्हरे टक्कर का नहीं है भाई, ये थोड़ा सांवर बैठत यहाँ, मुअट बैठत यहाँ, छुअट बैठत यहाँ। अब तुम्हरी तिना थोड़ा सब रही है, खूब गोर गोर बढ़िया उज्जर एकदम, पतली पतली दुबली पतली बढ़िया नीक लगी है। हाँ भाई, बात तो सही नहीं है। अब यक्के जनी टक्कर का थोड़ा सब रही है, तुम्हारी बात दूसरी नहीं है भौजी। अब तुम कहाँ शहर के और कहाँ ये गाँव के गंवार। देखा भाई, बहुरिया तो नीका है। अब तुम सबके कहा चाहे जौन, का मुअट, का पातर, का गोर, का सांवर, हमें तो भाई बिल्कुल परसिंदी है। बहुरिया, कौनो गाना आवत हो तैं सुनाए दे। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए, जो वरदान मांगूं मदीना सदा, मदीना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। मांगों का सिंदूरा अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। हाँ, सुहागन हूँ, सुहागन जैसा वर चाहिए, हाँ, वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। माथों की बिंदिया अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगूं मदीना सदा, कभी मैया मुझसे ना होना खफा। हाथों की चूड़िया अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ, सुहागन जैसा वर चाहिए, हाँ, वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। पाँवों का बिछुआ अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगूं मदीना सदा, मदीना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। यतने दिन से बहुत जने के यहाँ बहुरियन के देखे गइन, लेकिन यतना सुंदर गाना केहू नहीं सुनाइस बड़का। तुम बहुत खुशनसीब यह जौन तुम्हें यह तिनक बहुरिया मिली। हाँ, मुला कि का हुआ, जेका गौनई बजनई आवत वही में थोड़ा सब गुड़ रहत ही। सुंदर तो हुए के चाही भाई, कुछ भी कहा, लेकिन बड़कई भौजी टक्कर का नहीं है छोटकई भौजी। काहे, कवन गुण नहीं है हमरी पतोहिया में? कौन गुण नहीं है, बतावा तो? भाई देखा, गुस्सा ना, जौन बात सही है तौन कहित है। काकी जी, आप हमें आशीर्वाद दिए, दीदी लोग, हम अबहीं आइत है। अरे बहुरिया, हमारे आशीर्वाद तुम्हरे साथे सदैव है। देखा मारे शर्माए के चली गई भाई। अब जौन बात सही है तौन बताइत है, बिना फर्जी में थोड़ो हम सबे केहू के बड़ाई करबे। अब जौन सच्चाई है तौने बताइत है, भले कितनी नीक सुंदर है लेकिन बड़कई भौजी के टक्कर का नहीं है। या तुम सब केहू अच्छा नहीं करू, हमारे बहुरिया जितनी सीधी है ना, वत्ते सब केहू ओहके फायदा उठाए रही है। यक गुण हमरे अंदर यहू है बच्ची हरू, अबे यक गुण तुम सब केहू नहीं जनतू, जौन तुम्हरे बड़कई भौजी के अंदर ना हुए, खाली उनके अंदर सुंदरता हुए, मुला हमरे अंदर ना गाँव के देसी घी के शक्ति है। अबहिन यही से इतना मारब ना, राजी कर दियब तुमका दो मिला का। यहाँ दुलहिन देखे आई है, दुनिया भर के बकतही करे आई है। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, हम तो कबो सपने में नहीं सोचे रहिन ही, या यही तीना के हुए देखत हा, गया तो दबका लइके आए के ठाड़ होई गया हमें सबका मारे का भैया। मारब न का हुआ, तुम्हार आरती उतारब का है? आरती उतारे लायक तुम सब केहू हा? हम तो सोचे रहिन हाँ, अपन देख सुन लीहे, सब केहू के अच्छे से बैठौबे उठौबे, अंदर ले जाए के सबका कुछ बनौबे खवौबे, लेकिन तुम सब केहू वह लायक हइये नहीं है। जब से आई है तब से यक ना यक कमी, यक ना यक कमी। कौन कौन गुण है तुम्हरे बड़कई भौजी के अंदर? इतने दिन से आवत जाती हैं, कबो एक कप चाय पाए है उनके हाथे पिए का? एक कप चाय नहीं बहुरिया, एक बूंद पानी पाए हुए कबो ये सब केहू आए गए तो हम बताई, बतावा केहू जनी। या बड़का तुम बात एकदम ठीक कहो। जब तुम्हार राज रहा है, तुम्हरे हाथे चाहे जौन कुछ पाए गए हुई, और तुम्हार बड़कई पतोहिया जब से आवत है भाई, या के हाथे तो हम कबो एक घूंट पानी नहीं पिए ही, चाह तो दूर के बात ही आए। और तुम्हारी झलक हमका तुम्हरे छोटकई पतोहिया में देखान ही। यस भागत जाती है, मारत मारत राजी कई दी। अरे छोटकई भौजी, काहे बरे हमरे सबके ऊपर गुस्सा करत यहाँ? हमका सबका तो खाली यही दिना कहे के बरे तुम्हार बड़कई जेठान कहे रही, हम सब तो वही करत रही, हमें पैसा दे रही 5-5 हजार रुपया दो मिला का। कहिस कि हमरे देवरानी के देखवही में यही दिना बोलियो, यही दिना कहो, तो फिर वहके बेइज्जती हुई। हाँ भाई, अब तुमका नीचा दिखावे के ताई जौन कुछ कहा गा रहा तौन हम सबे कहिन, हमें सबके ऊपर काहे बरे खफा हुअत यहाँ? तो फिर गाँव वाले से पहले तुमका राजी करब जरूरी है, पहले तुम लिया ले लिया। जब से आई हिन हमका नीचा देखावे, तै न जनी तुम का का करू घर मा, जौन कहू कहू हम सुनिन, हम कुछ न बोलिन, हमसे जौन करवाऊ हम करिन, लेकिन तुम आज गाँव के सबका कान भरे है, सबका पैसा देहे हमका नीचा देखावे ताई, हैं? तुम हमका इतनी कमजोर समझ ले है, लेकिन हम कमजोर नहीं है, हम गाँव के भले के ही, लेकिन तुमका सुधार सकी थे और तुमसे ज्यादा पढ़े लिखे ही, लेकिन अब जेके साथे रहे तो के साथे वैसा व्यवहार करी थे। तुम्हारी तरह इंग्लिश मीडियम बनी घूमित नहीं कि सुनाई सबका, समझो। अरे दादा रे दादा, भाग भैया भाग, या तो बड़ी डेंजर यहाँ है। अरे राम, अरे राम, हम तो जाने रही एकदम सीधी साधी यहाँ, जौन सुनौबे सुन लीहैं, पैसा कामे आ जाए, पैसा वैसा भैया लाके दे दीन जाए, नहीं तो हमहू सबका ना छोड़िहैं। चलो, हमार पतोहिया जैसा तैसा करे जाना थी, जाहे का भूखी रही पाए गई, सोचे रही एकदम सीधी साधी है, अंगुली पे नचाए रहबे, मुला अंगुली पे ना नाचे, तुमका वहू बताए। हाँ, समझू कि नहीं समझू? आज तुमसे कम नहीं है, तुमसे तेजी नहीं है, जैसे के साथे तैसे ही करत है, तुम जैसे रहू वैसे तुमका मिला भले पायू। आज तक तो हम हाथ ना उठा पाए, मुला अब तुम सुधर जाबू। सासू मम्मी, तुमका इनके एक बात सुने की जरूरत नहीं है, जौन ये तुमका हमेशा सुनावा करत ना। अब सुनाए के देखें, देखा अब हम इनका सीधा कई देबै। हे देवरानी जी, हे सासू अम्मा, हमें माफ कई दिया। आखिर तुम सब केहू हमरे खिलाफ हो जाबू तो हम केह के सहारे है घर में रहब, माफ कई दिया। हमसे जौन गलती भय भय अब ना हुए पाई, सासू अम्मा माफ कई दिया। हम बहुत बड़ी गलती करी तुम्हरे सबके साथ ही, यही ना कह के माफ कई दिया हमका। तुमका तो हम सबे कितना आपन आपन मानत रहिन, जब से आओ तुमका कत्ते लाड प्यार से राखिन, लेकिन तुम हमका सबका ना हमेशा नीचा देखावे के ताई, हमहिन के नहीं आता, हियाँ तक कि जौन नई कई दुलहिन आई वहू तुम नीचा देखावे के ताई गाँव वालन का पैसा बांट दिहू, यहाँ उल्टा सीधा बोले यह के बारे में, तो यह नीक बात थोड़ा आए। बाकी का हुआ तुम गैर यहाँ का कौनो, तुम हमार बड़कई पतोहू आए, छोटकई आए, दोनों मिला के वतने सम्मान मिले। अच्छा पतोहिया, हमें एक कप चाय दे दे। हाँ, हाँ, काकी, काहे नहीं, काहे नहीं, चले नाश्ता पानी करें, खाना बनाई खाए, चले भीतरी चले। अब थोड़ी देर लागे, चली चाय बनाई, चले आवे आप। हाँ तो बहन दीदी लोग, आप लोग देखी कौनी दिन हमार बड़कई पतोहिया करिस। भाई सब बड़कई पतोहिया इतना नहीं होती, लेकिन कौनो कौनो हुआ थी। आखिर ये भाई थोड़ी शहरिन बनत रही, कहत रही हम शहर के हिन, या ना करबे, वा ना करबे, चूल्हा पे खाए का नहीं बनाई, दुनिया भर के नखरा करत रही। अब जब से नौकई आई, यह का दुनिया भर के कामे में सब में लगाए रहत, कहूँ ब्लैक टी बनाओ, कहूँ खाना बनाओ, कहूँ मैक्रोनी बनाओ, कहूँ मैगी बनाओ। अब या सीधी साधी रही, सब कई दियत रही ही। अब आज देखवा ही रही ही, अतने नीक ढंग के बेचारी बन के आई रही ही, वह का नीचा देखावे के ताई देखा कौनी कौनी तीना करी गाँव के मेहररुअन का पैसा बांट के। और या ना जानी कि यह के नौ रूप हैं, अब ना अपन कौन रूप दिखाई दिए, देख लिया, सुधार दिए सी नहीं का। अब आँखी दीदा फुअर उठी है, अब जाए अस्पताले, इनके जितना सुंदरता रही सब तो अब होई गई गायब। बाकी में सबके तो भागिन गई नहीं बहन, उन्हों सबका सुधार देते। यही लिए बहनी दीदी हरू अपने आप से केहू कबो कौनो चीज में कम ना समझे। केहू के अंदर कौनो चीज है, केहू के अंदर गुण है, केहू के अंदर सुंदरता है, सबके अंदर सब कुछ नहीं होते। यही लिए केहू कुछ कहे के ना चाहिए। जेके अंदर जौन भगवान देहे यहाँ, देहे यहाँ, बाकी गुण संस्कार ज्यादा जरूरी है, सुंदरता चाहे कमाए रहा है। हाँ तो बहन दीदी लोग भाई बताइए जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिए जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिए जाइए, जौने दूसर वीडियो आप सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।